बड़े भाई, चैनल के सब्सक्राइब करो। ये बगल में घंटा दिख रहा है, उसके टिन्ने दबा दो। जा, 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 हमसे शादी करे तू तरसबू। का भा बे? अरे यार भैया, हमका छोड़ के जात यहाँ, और चाह ली तो भाई हम दम पे गाड़ी ले ली और घर बनवा ली और मोबाइल वोबाइल ले ली, लेकिन यार हम लेत नहीं यही। तो काहे लेत ना है? अरे भैया, पैसो नहीं बा यार। तो पैसो ना बा तो का? हम तोसे तीन क्वेश्चन पूछब। हाँ। अगर तीनों गलत जवाब देबे, हाँ, तो पैसा तोका 500, एक क्वेश्चन 500 रुपये देबे। मतलब सही जवाब दे के है गलत? गलत, अगर गलत जवाब देबे तो। मतलब सही दे तो हमका दे कोई। हाँ। चलो पूछो। और भारत के प्रधानमंत्री के है? ट्रम्प के मेहरारू। और पाकिस्तान के? पाकिस्तान का वजीर आलम इमरान हाशमी। और तोरे बाप का नाम बा? देखा गदेलो? हाँ गुरुजी। आज हम पढ़ाउब सामान्य ज्ञान। मतलब जनरल नॉलेज। जनरल नॉलेज ओका अगर पढ़ लेबे ना इज्जत से, हाँ, हाँ। तो समझ ले आईएएस पीसीएस से एक न एक जने बन ही जाबे। जी, बताओ गुरुजी, कुछ पूछो। तो हम सामान्य क्वेश्चन पूछब जौन की पेपर में हर बार फंसत। हाँ। तो आज यह यार बहुत ठंडी। हाँ गुरु। ये बताओ बे, ते नहाते ना है का? सूंघत आ का हमका? नहाए के आया नहीं, दिखासा लाल कर दिया। नहाए का है? अच्छा। तो विशाल, तू खड़ा हुआ। हाँ गुरुजी, बताओ। ई बतावा हमका, हाँ, हाँ। कुतुब मीनार कहाँ बाटे? गुरुजी, बम्बई में है। पिठासा लाल होई काहे कहत है आज? अरे गुरुजी, बताए तो सही है, बताए तो मैं क्या बताया? मतलब कुतुब मीनार बम्बई में है? हाँ गुरुजी, बम्बई में तो है। हाथ ऊपर के खड़ा हो जाते। गुरुजी। हाँ। एक हाथ ना, एक काम करी, पैरों पे ठंडी का। ऊपर चढ़ी बताऊंगा। मेरे को भले है। अरे, हैं? अरे यार, यार, एकदम यार, गजब यार, इतना सुंदर आए, एके मेहरारू एका गिफ्ट दे रही यार। हाँ, गिफ्ट दे रही। अरे यार, एकदम एके कसम से एके में दो चार ठी लेकिन यार, बहुत नीक लागत नहीं? बहुत यार। हैं? उहे हम सोचत रहे यार कि ई बतावा। तो यार, कुछ कुछ सकलियत ओसी मिलत है का यार? हाँ। बहुत बफड़त रही हैं हरामजादा। का भा बे? अरे वो नहीं, का नाम है उनके, रेहनवा के माई। हाँ, का भा? बहुत बफड़त रही, कहत रही तहार सा बियाह न करब अपने बिटिया के साथ। का भा? अरे कहत रही यार, हम कहत रहे कह दा कहीं बियाह कह दे, बियाह कह दे हमरे के साथ। तो का फिर यार जानता कहत रही नहीं, सरकारी लौंडा हेरब, सरकारी नौकरी घरे में हमार बिटिया जाए। तो का भा? का भवा का, भाग के बिटिया उनके। अरे यार, तू हूँ अजीब आदमी है। तेरे सरकारी नौकरी है, पाई गई।